हेलो, नमस्ते। बहुत दिन के बाद याद किहू। और बढ़िया बा? हाँ, हमरो सब बढ़िया बाटे, जैसे भाई बीत जाए। और करवा वरवा बढ़िया से बीती गा? अरे, हम भूखिन नहीं रहित, भवानी परे जाए। नाही, हम नाही रहित। अब तू भाई रहत हो, तोहार आदमी भाई मानत जानत है, तो तू रहत हो। अच्छा है बाय भाई, जेके जैसे बीत जाए। और बताओ, खाना न बनी गा? तो बनाए लिहू बहिनी, तोरे खाऊ पिया हुए जात बा, हमरे अबही बनबे नाही भवा। नाही अबही नाही बनायन। बताई, हमरे बगल एक जनी करवा रही बहिनी, और बहिनी पूजिन पाजिन जैसे, ओकरे बाद भैया वो दहकच्चर मची उनके घरे कि ले दहकच्चर, ले मार पीट दोनों परानी मा। तो हम कहेन अब करवा जाग गइन कहे। हाँ, जहाँ ले जेकर बौसावर रहे, करे के चाही। मम्मा, मम्मा, मेरे को चोट लग गई। कैसे? यहाँ पे खेल रहे थे, चोट लग गई। रुको बहिनी, 2 मिनट रुको, बात करी थे यार। ये सब गेदहरे तो और हमरे घर, हमरे जैसा उतापाती गेदहरे हमरे घरे है कि का बते, कैसे चोट लग गई रे? हैं? गिर गए। गिर, हर दिन तेरे गिरगिरी आई रहत है। जब देखा तब इनके चोटिन लाग रहत, गिरिन रहत हिन। कहाँ चोटाई गई है? जैसे कहूँ तीन चार बात करे लागो बस, अति कई डारत ही। का ठुनकत या हव? हैं? का बा बताओ, का चाही? तुलतुले चाहिए मुझको। हैं, तुलतुले चाहिए इनको, तुलतुले थाबो ठीक होइ जाए तार चटिया। हैं? मुझे कुरकुरे चाहिए। बताओ, तुरतुरे थई हैं, इनका चोट ठीक होइ जाए। तुरतुरे थाए थे। जा रखा बा, ले ले, तुलतुले थाओ। बात करब एकदम दुश्वार कइ दे बहिनी। हमरे घरे दुइ ठू गेदहरा हैं, दुनो गेदहरा एकदम हाथ से कइ डारत ही। मजाल बाय कहूँ फोन से बतलाए लियो, जैसे फोन उठौबू वैसे इनका दुनो जने के मार पीट चालू होइ जाई। मम्मा, मम्मा, आप भी खा लो। चली जाना तब हम खाए लेबै तुरतुरे। मम्मा, तुरतुरे खा। जा लेके बैठे कुरकुरे फुरकुरे खाओ, यहाँ हटो, हटो, बात में लात ना मारो, चलो निकलो। खा लो मम्मा, थोड़ा सा खा। हटो, हटो साइड नहीं, हटो, हटो, चलो निकलो। खा लो थोड़ा सा। बात करे दियो बताई, हटो। का बताई बहिनी, इतनी बड़े बड़े है ये सब गेदहरा एकदम नरक करे है। इनके दुनो मिलक तो यक्कौ छिन बहिनी बताई पटरी नाय खात हमरे घरे। हम का बतौबे करी, वो मार पीट खाइन के जून दहकच्चर मचत हमरे घरे। हाँ, तो का बतावत रहेन है? हाँ बहिनी, उनके घरे मार पीट, बेलना के मार, चिमचा के मार, बहुत एकदम मार पीट दहकच्चर मची गई रही। हम कहेन अब जाग गा करवा इनके सबके, भवानी पड़ जाए। लेकिन बहिनी, हम अपने घर के पहले देखी, दूसरे घर का। हमरे घरे तो ऐसे दोनों टीम दहकच्चर मचाए रहती, मार गेदहरा। हैं? अच्छा, चलो ठीक बाटे, ठीक रखित बा, हैं? चला कहियो आयो, घूम टहर जायो। ठीक बाटे। हाँ, चलिए, मुँह बनाई चुनाई का करी, अभी बनाए चुनाए नाही। ठीक बा, फिर बाद में बतलाए लीन जाई। गेदहरे नरक करे रहत ही, बतलाइन नहीं मिलता। जैसे तनी मोबाइल हाथे में देखिए, शुरू होइ जाए इनका सबका। हैं, अपने सबके बचपन के सहेली। चला ठीक बाटे। ठीक। Bye bye.